छोड़ दियो, हाँ, हम नाई नहाबे। ढेर जीव तो हमार जारे भर ना, बताए दीत है। कई दिन होई गए तोका नहाए, कई दिन होई गए? जब से ठंडी लाग है, जब से कै बाजी ते नहाए है? देखत है शरीर अब कितना मैल जमा है तोरे। अब्बे देखे एक साबुन खतम हुई जाई आज, आज तो पक्का एक साबुन खतम हुई जाई तोका नहुआवे में। मने बताओ, ठंडी खतम होई गए, अब होली आवे वाला है एक दुई दिन में, तब वो जीव डेरात है नहाए में। हमें छोड़ दियो, हम अपने मने नहाबे, हाँ, हम अपने मने नहाबे। कलुटऊ, अपने मने नहाबो, अपने मने नहाबो, और हम नहुआई थे तो कौनो दिक्कत होत है तुहें? अब्बा खाली पानी छोड़ के दुई लोटा और भाग जाबो और कहबो हम नहाए भेन। आजकल देखी थे ते बहुत बिगड़ गा हस, बड़े मुश्किल से तो पकड़ के तोका लाई थे, सारा दिन हर हर घूमते तो बितत है तोका। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ ही हो? भतार काटी आई गई, आई गई भतार काटी, यहाँ से वहर लहरा लगावे। बस एकर कौनो काम है नहीं, आपन काम खतम कई के बस इनके घरे उनके घरे लहरा लगावे पहुँच जाली। आओ दखिनहा बहिनी, आओ, ये नला पहान आओ। अरे बड़की जिज्जी, का करत हियो? अबहीं तक खाली नाई भयू? तहार कमवे नहीं जल्दी खतम हुआला। अरे दखिनहा बहिनी, हमार कमवा नाई खतम हुआला जल्दी, तो आए कराए लिया करो। जाओ हमार दादा, हम्मे इतना कुल काम खुदे रहला घरा कि नाई जल्दी हुआला, और तहार हम काम करवावे आइब? भाग भतार काटी, तब का करे पूछे आहे कि कमवा खतम भय कि नाई भय? अपने घरा ते अकेले हस, एक नाते तोर कमवा जल्दी खतम होइ जात है तो ज्यादा बात निकरत है तोरे। जाओ हमार दादा, लागत है आज कलुटवा ज्यादा तुम्हें परेशान करया है। एक नाते आज इतना गरमान ही बड़की जिज्जी तू। आहि रे हमार दादा, ते हमरे बेटउआ कलुटवा कहत है? कलुटवा ते कैसे कहे हमरे बेटउआ के? हमरे बेटउआ जानत है झिनकुआ ना है, तो नउआ से नाई बुलाए पावत है ते। अरे बड़की जिज्जी, तुहू तो अपने बेटउआ के कलुआ कलुआ कहि के बुलावे लियो, एक बाजी हम कहि दिहन तो का होई गए? सुनो सुनो दखिनहा बहिनी सुनो, एक बात तू गठिया लियो हमरो, बताए दीत है, हमरे बेटउआ के आज के बाद कलुआ तो कहो ना, बताए दीत है, ओकर नाव झिनकू है, झिनकुआ कहि के बुलावो। अच्छा बड़की जिज्जी, हम समझ गएन, अब नाई बुलाइब हम बाबू के कलुआ कहि के, कब्बो नाई बुलाइब। अब कब्बो बुलावे क होई तो नाव लइके सीधे हम बुलाइब। ई बताओ दखिनहा बहिनी, का करे का रहे हो? कौनो काम वाम रहा का? नाही बड़की जिज्जी, जात रहन चौराहा पे सामान आने, तो हम कहन लाओ बड़की जिज्जी से पूछ ली, कुछ लावे क हो तो ओनहु के लिहे आइब। चाची, चाची, हम्मे कत्ती समोसा लिए आए हो? समोसा खाबो बाबू, समोसा? हाँ चाची, हाँ, हम्मे कत्ती खूब बड़ा बड़ा समोसा दू ठो लिए आए हो। नाही दखिनहा बहिनी, कलिहा बजरिया नहीं रहा, बजरिया गए रहन, कुल समनवा खरीद ला रहन बजरिए से। एक नाते नाई जरूरत है हम्मे, अबहीं कुल है घरम, समनवा कुल हइये है, एक नाते कुछ नहीं मंगावे के है। ठीक है बड़की जिज्जी, कुछ नहीं मंगाइबू तो हम जाइत है। हाँ जाओ दखिनहा बहिनी जाओ। बढ़िया भा चली गई भतार काटी, आवे लिन बहुत चिंता रहला बड़की जिज्जी के उन्हें।